ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, ओम नमः शिवाय, नमो हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम, हरि ओम, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, ओम नमः शिवाय, नमो हरि ओम, हरि हरि हरे, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, ओम, हरि ओम, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। राम बाबा या। हरे ए बाबा या। हरे। ए बाबा। ए भैया, के है? देखात तो नहीं भैया, के ज्यादा बोलत है? के देखात तो नहीं, नहीं है। के या भैया? कसो बाबा या? ए बाबा या? कस बे बाबा या? के है भैया, के देखात तो नहीं ना हमका हियाँ। अरे जरा हमू नजर घुमाओ तो, जहाँ तई पुजवा करत रहे। बाबा, तुमने बुलाया और हम चले आए। मैं हूँ शैतान जिंद महाराज, गड़रहवा वीर बाबा। अरे हम आपका बोलउबो तो नहीं भए है। तुमने हमको बुलाया नहीं, हमारे स्थान पर आकर पूजा तो किया है, इसलिए हम प्रसन्न हूँ, खुश हूँ तुम्हारी भक्ति पर, पूजा पर। हमको भी साथ लेके चलो बचवा। अरे हम तो संत हैं, हमको आपको लेके जाने से हमको क्या फायदा मिलेगा? अरे बबवा, तै हमका साथे लेके चलबे, तोर सारा काम आसान हो जाई। पूजा पाठ में तोर फूल तुरंत आ जाई, माला तुरंत, सुमिरनी तुरंत, गंगा जल मंगबे, गंगा जल तुरंत लेके आ जाब। और तो और बाबा, हम तुम्हार मनोरंजन भी करूंगा। बाबा, मैं हूँ शैतान जिंद महाराज। अरे हम आपका लइके जाब, हमार कौन फायदा होई? बाबा, अरे हम तुम्हार बहुत फायदा होई, हम तुम्हार मनोरंजन करूंगा। आप का हमार मनोरंजन कइ सकत हैं? मनोरंजन? अरे जानी, हम हम हैं और सब चाय कम है। ना तीर से, ना तलवार से, ना गोलियों की बौछार से, बंदा डरता है सिर्फ परवरदिगार से। बहुत नाइंसाफी है। अरे सांभा, कितने आदमी थे, खाली हाथ लौट आए। बच्ची, प्यार पाप न होते तो लोग दरवाजे क्यों लगवाते, खिड़कियां क्यों लगवाते, और तो और लोग स्कूल के पिछवाड़े छुप छुप के क्यों मिलते? ए बाबा, महतारी भी तो बच्चा के छुपा के दूध पियावेली, का उहो पाप होला? ठीक है बच्ची, ठीक है, प्यार करो, प्यार करो, मगर खिलवाड़ मत करो। बाबा, तुम्हार बहुत मनोरंजन करूंगा। चलो फिर। बाबा, कैसा लगा मेरा मनोरंजन? ई मनोरंजन मेरे कुछ समझ में नहीं आए। नहीं मजा आए? नहीं। दूसर कोनो मनोरंजन हमका देखावा। बाबा, दूसर मनोरंजन लेओ। घचपुचिया, घचपुचिया, घपुच घपुच गम गम, घचपुचिया, घचपुचिया, घपुच घपुच गम गम। अरे मोरे भैया, कलुई कुकुरिया, चले लागे पुचिया हिलाइ के। मूते टंगिया हटाइ के, मूते टंगिया हटाइ के। घोड़ी जब से भयु तान, कौआ खोदई दुइनौ कान। धइ के हुमका बदली जाय चाल मितवा। कटहर ले, कटहर ले, कच्चा पक्का कटहर ले, बड़हर ले, बड़हर ले, कच्चा पक्का बड़हर ले। बाबा, ई वाला मनोरंजन कैसे लगा बे बाबा? मनोरंजन बहुत ठीक लगा बचवा। तो हमको साथ लेके चलो बाबा। चलो फिर आ जाओ। चलो। ए बाबा या, हाँ। पहले रुको, ऐसे हम नहीं चलूंगा तोहरे साथ। हमारी एक शर्त है। क्या शर्त? ये है कि हमका काम चाही हमेशा, दिन भर, आठों पहर, तीनों टाइम, 24 घंटा काम, काम, काम। काम न देबे, तोहार कइ देब काम तमाम, आ तोहार पेलांतर होए, अगर तू काम हमका न देबे, समझेव? ठीक है, हम आपका काम बराबर देबे। हाँ, तो चलो फिर। चलो, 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 चल तो चलो। बाबा, ले चलो अपने निज निवास स्थान पर। बस, ये तो पहुँचने वाले हैं, या पहुँच आए। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। गुरुजी, आ गया। हाँ, हाँ। अरे गुरुजी, एक कहाँ शैतान वैतान लेके चला गया? अरे, बहुत काम के यहाँ है। बाबा, हमरे तो डर लागत है, हम ना रहबो, फुट के हम जाते छोड़ छाड़ के। अरे रुक जा बच्चा, देख ला पहिले इनके कारनामा देखा पहिले कैसे करत हिन। अरे देखाओ अपन कारनामा, हमका का देखे, का देखाइए कारनामा उरनामा। जवन काम कहबे तुरंत हो जाई, पानी तुरंत आ जाई, जल तुरंत आ जाई, और कंठी माला, माला फूल जवन जरूरत होई हम लिया के तुरंत एकदम हाजिर कर दे। तुम लोग पूजा करो, हम तुम्हारी सेवा करें। हमरे डर लागत है गुरु, हम जाते छोड़ छाड़ के, हम ना रहबे मजा, हमरे डर लागत है, कुछ करिए ना। बाबा, ई लेव पानी और काम बताओ, काम नहीं तो तुमका पेला सही हो जाबो। जा गोरू चराए आवा। अभी जाता हूँ। बाबा, तुम्हार गोरू चराए के लियाए के खूंटा पे बांध दिहे, सबके एकदम पेट फूल के नक्कारा हो गया है। और एक काम करो, काम बताओ हमका दूसर, नहीं तो तुमका चापा चिटिक जाइबो। बाबा, हमका काम बताओ, काम नहीं तुमका चापा चिटिक जाबो। जा फिर जौन है 10 बिस्सा आलू गोड़ जावा। अबहीं तुरंत गोड़ के आते हैं। बाबा, काम बताओ, काम बता, नहीं तो तुमको पेलूंगा। जा देखा, पाक गए गेहूं काट आवा। अभी आता हूँ। काम बताओ, काम बताओ, नहीं तो तुमका पेलब चिटिक जाब्या। जा कोयर सान द्या, भैंस अभी आता हूँ। हे भगवान, परेशान कर दिया। बहुत जैसे जीव भी आगे, कितना ये जैसे मशीन है, फटाफट, फटाफट करत है। रुका, अपने बाबा से हम जौन है पूछी तो। ओम गुरुदेवो नमो, गुरुदेवो नमो। अरे चेला। हाँ बाबा। का समस्या भई जौन आज हमका तै सुमिर लेहे? अरे गुरुदेव, हाँ। हमका एक शैतान इतना परेशान कइ डाए, इतना ओका हम काम बताइ डाए, ऐसा जना जना ओकरे अंदर मशीन सेट होइ गए हो, जल्दी जल्दी फटाफट काम कइ देता। ऐसा कुछ उपाय बतावा बाबा कि ओका एक काम बताइ दी तो उहइ हमेशा काम करते ही रहा है। नहीं हमका बचवा, तहूँ त जौन है पथरे पे दूब जमाए साधु होए, तोका शैतान का का जरूरत रही लइ आवे का? खैर छोड़, कौनो बात नहीं, हमार चेला है, अगर लियाय हा तो तोका हम बतावत ही युक्ति। त जब हमार नाव लइके अपने मन में सुमिरबे त तोर काम होइ जाई, तोका युक्ति समझ में आ जाई और शैतान तोसी परास्त होइ जाई, समझे बे? ठीक है गुरुदेव। ओम गुरुदेव नमो। भगत के बस में है भगवान, भगत के बस में है भगवान, भगत के बस में है बाबा, काम बताओ, काम बताओ, नहीं तो तुहार पेलंसर होए। काम बताओ, काम बताओ बाबा, नहीं तो तुहार पेलंसर होए। हम आपका एक काम और बतावत है फिर अब। तुरंत बताओ। यही चढ़ो, यही उतरो। हमको काम बताया, दिल खुश हुआ। बाबा हमका चूतिया समझत है। अरे, ऐसा पेड़े पर न जानी कितना हम चढ़त है, दिन भरे में इनका हम चढ़ के सब बहाई दिए, हमका बता रहा है। अरे बाप रे, चापत है सार, अरे बाप रे, बबवा कौन बुद्धि लगा। अरे बाप रे, हम चढ़त उतरत पगलाए जाब। अरे, अरे राम हो, अरे, अरे, अरे मोर दादा हो। अरे, अरे, अरे। अरे बबवा कहाँ से बुद्धि पाए सार, हम सोचत रहे हम शैतान ही, हमहिन एका चापब, जौन जौन सार बुद्धि लगाए है, चापत है। अरे मोर बप्पा रे, अरे राम हो, अरे राम हो, मारत है सार, हमार हालत खराब कइ देत है। अरे बाप रे, कैसे होई? अरे करिहइया पिराए लाग, अरे मूड़ गोड़ सब, अरे बाप रे, हमार शैतानई भुलाए देस। बाबा तो बाबा है, भाग लेई भाई, भाग लेई, नहीं सारी मार डाई।